भेजा था, देखा। अरे, छोड़, छोड़ दे भैया। अरे बताओ पहले का का मिलाए रहे हो दवाई? छेनी के लेनी। और बताओ का मिला रहे? लहसुन के पात। और? धनिया रहन दे। चटनी बनवाए आया कि दवाई दे आया तू, हैं? आइए, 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 आप हमारे प्रचार गाड़ी के पास आइए। आपके गांव में, आपके गली में, आपके मोहल्ले में लेकर आए हैं दाद, खाद, खुजली की दवा। ये अनेक पदार्थों के मिश्रण से तैयार की गई दवा है, जिसका नाम है झंडू जहरीला बाम, जो लगाते ही तुरंत कर दे आराम, इसीलिए इसका नाम पड़ा है झंडू जहरीला बाम। आप कई वर्षों से परेशान हैं, फिर भी आराम नहीं है। आप बड़े बड़े अस्पतालों में दिखा चुके हैं, लेकिन थोड़ा सा भी आराम नहीं है। चल तो रे, थोड़ा सा भी आराम नहीं है। आप हमारे प्रचार गाड़ी के पास आइए, आप 10 रुपए का पुड़िया लेकर जाइए, लगाइए, फिर बताइए कैसा लगा। आप लाखों रुपए खर्च कर चुके हैं, थोड़ा सा भी आराम नहीं है। आप बड़ी शर्मिंदगी महसूस करते हैं, कहीं पार्टी में जाते हैं, शादी विवाह में जाते हैं, तुरंत खुजाने लगते हैं, आपको बहुत शर्मिंदगी महसूस होती है, लेकिन क्या करें, बीमारी ही ऐसी है। आप हमारे प्रचार गाड़ी के पास आइए, 10 रुपए का पुड़िया लेकर जाइए। मैं पूरे दावे के साथ कह सकता हूँ कि आप एक बार लगाएंगे, इसको तुरंत आराम देगा। पूरी फुल गारंटी के साथ है, अगर आराम नहीं करता है, मैं दावे के साथ सीना ठोंक कर कहता हूँ कि आपको 1000 रुपया इनाम दिया जाएगा। चलो गांव में चलते हैं। हाँ भैया, आपके गांव में, आपके मोहल्ले में आए हैं, आप आइए एक बार हमारे प्रचार गाड़ी के पास जरूर आइए। मेरे भाई, मेरे बहनों, आपके गांव में आए हैं, आप इधर उधर भटक रहे हैं, काम कर रहे हैं, बार बार नहीं आते हैं। मेरी दवा विदेशों में बिकती है। मैं पैसा नहीं कमाने आया हूँ, लोक कल्याण के लिए आया हूँ। 10 रुपए पुड़िया बहुत महंगा नहीं है। आप दो गुटखा खा जाते हैं, थूक देते हैं इधर, 10 रुपया चला जाता है, लेकिन आराम नहीं मिलता है, बीमारी पाल लेते हैं। लेकिन आपको दवा लेने में तकलीफ हो रही है। मैं दावे के साथ कहता हूँ, अगर आराम नहीं करता है, मैं आपको 1000 रुपए दूंगा, सीना ठोंक के दूंगा। जो आएगा वही पाएगा, नहीं जिंदगी भर खुजाएगा। और खुजाते खुजाते खून निकल जाएगा, फिर बाद में पछताएंगे कि दवा वाला कहाँ गया। आप आइए, जरूर आइए, क्योंकि ए बच्चों, चलो इधर, वो चिज्जी नहीं मिल रहा है, चलो इधर, दवा बिक रहा है खुजली का। आइए, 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 जल्दी आइए, क्योंकि हम हफ्ते में एक बार आते हैं, बार बार नहीं आते हैं। का बे, अमरवा? हाँ गुरुदेव। का गौना में बिक्री विक्री है कि ना कैसे? अरे भाई, एको बचबे न करे, सब बिका जाए। अच्छा। अरे बचबे न करे तो हम बेचे अबे। ये गौना पूरा खजुलिया है, भरा है, जानता है। तोहका कितनी बार बार बोले सारे नहीं कि खजुआवा ना करा करा, नहीं तो मारब जवन चबड़ा भाई, छन्न से मूत देबे। का करी अब, जब से तोर सथवा रहे लागे तब से और हमरे खजुली बढ़ गई। भाई गाँव वाले देखे कहे सारे खुजली की दवाई बेचत हैं सारे कि खजुआवत हैं सारे खुदे। फिर आदत नहीं मानत है। कान का खजुआवत गुरुदेव? अरे लूट लाट के चले का है हमका तोका। अच्छा, अच्छा, हाँ, चलो। दवाई पता नहीं किधर खुद के बनावे, एटे भौकालत मारे का है। ये कर लो। बगल हो जाता है सारे, मूड खराब कर दिए। हट, चिज्जी नहीं मिलता है। हट। चला, चला दे। हाँ। भाग इसे, भाग। प्रसाद बंटाता है ये सारे। जा 10 रुपया लेके आवा। ये तो रखेगा। कबीला वहाँ चाहिए, जो मूड़ ले कोनो गुंजाइश नहीं है, समझता है? मैं बार बार कहता हूँ मेरे भाइयों, आपके गांव में आया हूँ, आप एक बार दवा मेरी इस्तेमाल करें। झंडू जहरीला बाम एक ऐसी दवा है जो लगाते ही तुरंत खुजली आराम कर देता है। आप कई सालों से परेशान हैं, लाखों रुपया खर्च कर चुके हैं, लेकिन आपके दिमाग में बात घुस नहीं रही। आप 10 रुपए इधर उधर खा के फेंक देते हैं, लेकिन समझदारी नहीं है। आप यारों दोस्तों के बीच में बैठते हैं, तुरंत खुजाने लगते हैं। किसी पार्टी में जाते हैं, वहां पे खुजाने लगते हैं, क्योंकि खुजली एक ऐसी चीज ही है, रहाइश नहीं लगती बिना खुजाए। डॉक्टर खून की कमी बताता है, लेकिन इतना खुजाते हैं, इतना खुजाते हैं, खून पानी की तरह बहा देते हैं, लेकिन 10 रुपए खर्च नहीं कर सकते हैं। आप मेरे भाई साहब एक बार आइए, मेरी खुजली की दवा लेकर जाइए, झंडू जहरीला। ये डॉक्टर का ही, हाँ जी। वैद्य जी। जी भाई साहब, बताइए आप, क्या दिक्कत है? हमारे पेट में और पूरे बदन में बहुत खुजली हो रही है। ये आप डॉक्टर के दिखाइए, हम आपको कई बार से बता रहे हैं, अनाउंस कर रहे हैं कि ये खुजली की है, दाद खाज खुजली की दवा है। और कई दवाइयाँ मेरे पास है जो इस पेटी में बंद है, ठीक है? लेकिन स्पेशल जो दवा है मेरी दाद खाद खुजली की दवा है, मैं पूरे दावे के साथ कह सकता हूँ मेरे भाई, आप 10 रुपए खर्च करिए, मेरे कहने से खर्च करिए, आपको कहीं का भी खुजली है बदन में, कहीं पर भी है, आप एक बार इसको मालिश कर दीजिए, पानी में घोल कर मालिश करिए, आपको 24 घंटे के अंदर बाद जाने दीजिए, 1 घंटे के अंदर आपको आराम करके देता है। अच्छा। खाने की दवा है? खाने की दवा है। क्योंकि हम लगा नहीं पाएंगे, कपड़ा पहने रहते हैं ना। हाँ। मेरे भाई साहब, आप लगाने में दिक्कत नहीं, मैं जानता हूँ जाड़े का मौसम है। हाँ। कपड़ा उतारने में काफी तकलीफ हो रही है, कई लोग हैं जो महीनों नहीं नहाते हैं। मैं आपकी बातों को समझ रहा हूँ। आप मेरे कहने से एक पुड़िया लेकर जाइए, लगा के आइए, फिर बताइए कैसे लगा। अगर मैं पूरे दावे के साथ कहता हूँ, अगर दवा आराम नहीं करता है, मैं आपको 1000 रुपया निकाल के दूंगा अपने जेब से। 10 रुपया महंगा नहीं है मेरे भाई, 10 रुपया इधर उधर फेंक के आप खा जाते हैं गुटखा पानी, ठीक है? पैसा लेकर ले लो ध्यान से। भाई जी, पैसवा खतम बा, मेरे पास ना बा। मेरे भाई साहब, मैं आपको बता दूं, मैं तमाशा दिखाने नहीं आया हूं, ना तो जादूगर हूं। मेरा एक व्यवसाय है, मैं एक वैद्य हूं, जो अनेक पदार्थों के मिश्रण से मैं दवा तैयार करता हूं, जिसका नाम मैं रखा हूं झंडू जहरीला बाम। जहरीली जैसी खुजली दवा को तुरंत ये आराम कर देता है मेरी दवा मालिश करने से। लेकिन आप मेरे भाई जाओ, मैं नाम कमाना चाहता हूँ इस गांव में, आप लेकर जाइए, पैसे की कोई बात नहीं है, 10 रुपया मेरे लिए कुछ नहीं है। आप जाइए, चलो आगे चलते हैं, लगा के आना, आराम मिलेगा तो फिर बताना हमें। ठीक है, अगर ठीक है, चलो। आराम हो जाएगा, फायदा हो जाएगा, हम आपको फिर हेरेंगे। कोई दिक्कत नहीं है, आप ले जाइए, 10 रुपए की मेरे भाई बात नहीं, आप आराम हो जाए, आप आराम से घूमो टहरो, बस मौज करो। आइए, बार बार बुलाते हैं यार, ये कैसा गांव है यार, साला एक भी दवा नहीं बिका है, जो बिका भी साला पैसा नहीं मिला है। धंधा साला आज का बड़ा संभल के। बैठा ले यार अंटो पे। अरे वैद्य जी, वैद्य जी। आवा, आवा। ये भविष्यवाणी कौन कर रहा है बच्चा? वैद्य जी तो इतना तेज से बुलावत है, आपका पहले चला आवत है। अरे बच्चा, थोड़ा संभल के बोलो, वैद्य जी हैं, क्योंकि हमारी इज्जत बहुत ज्यादा है समाज में। आप पेल के ऐसी भाषा मत बोलो, क्योंकि हमारी बेइज्जती हो जाएगी। नहीं, यहाँ के भसवे वैसे है ना। अब पूरे गांव में टहल रहे हैं, आप कहाँ थे? बताइए, क्या दिक्कत है? अरे, इतने हाँफत हाँफत तो आवत है। बताओ बच्चा, समस्या क्या है? क्योंकि हमें घर जाने का समय हो गया है, काफी देर से टहल रहे हैं। उतरो बेटा। अरे वैद्य जी, बिना समस्या लिए तोरे पास आउब? मैं जानता हूँ कि खुजली से परेशान है, तभी मेरे पास आए हैं। और थोड़ा इनको दवा निकाल के दो बच्चा, अच्छी वाली। अच्छी दवा दइहें वैद्य जी। आप एक बार लगाएंगे, बार बार मेरे पास आएंगे। मेरा मोबाइल नंबर ले लीजिए, फोन करिएगा जब अरे वैद्य जी, वो सब दवा जिन द्या बार बार वाली, एक बार दे कि एक बार में ठीक हो जाए। दिक्कत मत लीजिए, क्योंकि दवा मेरी बहुत स्पेशल दवा है। स्पेशल है तबे तो फायदा करत होए ना। सुबह शाम। मैं तेरे को कितनी बार बोला है, ये दवा दूसरे को मत पकड़ाओ। ये स्पेशल लोगों के लिए बनाया गया है, गुप्त रोगी के लिए बनाया गया है। और साले तुम इनको पकड़ा रहे हो, क्या इज्जत रह जाएगी हमारी तुम्हारी? खुजली की दवा बेच रहे हैं दूसरे गांव में, गुप्त रोगी की दवा बेचना है। तुम्हें कितनी बार समझाया है, लेकिन चपड़ चपड़ वही सामान निकाल के देगा। खुजली की दवा निकाल के दे। उहे जौन टांगा उहे दे देना। अरे वैद्य जी, गुप्त रोग का हो तो वही दवाई दे दे होते, वो अच्छी दवाई होत होए। तो तुमको समस्या है? अब हमें का मालूम गुप्त रोग का होता है। है कोई बढ़िया दवाई हो तो वही दे दीजिए इसको। आप हमें अपनी दिक्कत समस्या बताइए, मैं उस समस्या के हिसाब से जड़ी बूटी का इंतजाम करूंगा, उसके हिसाब से दवा बनाऊंगा। अब परफेक्ट आपके काम आएगा वो दवा। अच्छा। हाँ, पैसा मेरे मन का रहेगा, काम आपके मन का रहेगा। ए माई, दवाइया ले लेता। माता जी, दवा ले जाइए, एक से बढ़ के एक दवाई है, जो आपका इच्छा रहेगा वो दवा मिलेगा। चूहा मारे वाली या दवाई। पहले हम चूहा की दवा बेचते थे माई, इधर उधर भटके रहे थे, ठीक है, चूहा की दवा बेचते थे, लेकिन बिक नहीं रहा था, इसीलिए हमें खुजली की दवा बेचना पड़ा मजबूरन। अरे वैद्य जी, अब का बात है, तो आज चेलवे खजुआवत है, तो हमारे खजुली का तू दूर करब्या? वो खजुली की समस्या नहीं है, थोड़ा दूसरी समस्या है उसके अंदर। अच्छा। हाँ। एक देखत ही त कब्बे से खजुआवत बा। लाओ पैसा भैया दो हमें, क्योंकि चलना है, दूसरे गांव में चलना है, क्योंकि यहाँ धंधा ज्यादा हुआ नहीं है। और जितने भी लोग मिले हैं भैया, सारा उधारी चला गया हमारा। वैद्य जी, अब के लगाई उगाई, समस्या के समाधान हो तो ओकरे बाद पैसवा देबे करब ना। अब तो वही बात कर रहे हैं, पहले इस्तेमाल करें फिर विश्वास करें। और क्या? लेकिन ऐसा नहीं, हमारा लागत लगा है भैया इसमें, क्योंकि पहाड़ों से जड़ी बूटी इकट्ठा करते हैं तब हमारा ये मटेरियल तैयार होता है। अरे जानते हैं आपका, अगर ये इलाज बढ़िया करेगा तो एक नहीं, 10 लेंगे फिर। सबसे बड़ा पनौती ये है, इसको जब जब लेकर आते हैं, साला बोहनी नहीं होता है हमारा, अब फ्री में साला दवा चला जाता है। वैद्य जी, होगा, आगे गांव में जाइए, आपका पूरा बिक्री हो जाएगा, क्योंकि यहाँ सारे परेशान हैं खुजली से। चलो, लगा के आना, फिर बताना कैसे है। ठीक है वैद्य जी, हाँ चलिए, राम राम। भैया। मेरे भाइयों, आप मेरे प्रचार गाड़ी के पास आइए। मैं समझता हूँ कि ये मेरी दवा बहुत महंगी है, क्योंकि बड़े बड़े जड़ी बूटियों के द्वारा तैयार की गई है, बड़े बड़े पर्वतों से प्राप्त किया गया है जड़ी बूटी। मैं जन कल्याण के लिए आया हूँ, ऐसा आपको दवा कहीं नहीं मिलेगा। झंडू जहरीला बाम है मेरे दोस्तों, आप एक बार इस्तेमाल करके देखिए, क्योंकि हम बार बार नहीं आएंगे, एक ही बार आएंगे। साल में दो चार बार आते नहीं हैं यहाँ पे हमारा, क्योंकि विदेशों में बहुत ज्यादा डिमांड है। बच्चा, क्या समस्या है, आप बताइए। हमका दवाई दे दे। ऐसे दवाई, ऐसे बोलत हा जैसे कि कौनो वो, हाँ। कहा थे तू केथा के बेचत बाटे दवाइया? तोहका केथा के चाही बच्चा? कि हमका खजुली के चाही। बेचा, हम खजुली के दवा बेच ही रहे हैं, ठीक है? पूरे गांव में टहल आए हैं बेचा, बहुत ज्यादा बिका नहीं है, जो भी ले गए हैं उधारी पे पूरा हमारा गया है। बताइए, ले जाइए, आप भी इस्तेमाल करिए एक बार, फिर बताइएगा। कहा थे कितने के बाटे ई? 10 रुपया है बच्चा, बहुत ज्यादा महंगा नहीं है। अगर महंगा लग रहा है फिर आप दवा मत कराइए, जीवन भर खजुआए। खावा जात कि पिया जात? नहीं, खाना नहीं है। बता बच्चा, क्या करना है इनको? अरे पिया जाए, बता बता, वो लगावा जात है। तो का बात है, पिया जात है? पिटिया वाला काम करत है, वो लगावा जात है, वो अटे वो क्रीम या। केथा के या? वो राती मालिश कीन जात है। कहाँ? अरे, जहाँ खुजली रहेगा वहाँ मालिश करना पड़ेगा, बहसबाजी नहीं करना है, क्योंकि भाई हमारे पास इतना टाइम नहीं है, क्योंकि और हमें काम है और गांव में जाना है, ठीक है? आपको लेना हो लो, नहीं हम सीधा निकलें। कहा था इन्हें ठीक होई तो का करबे? ना ठीक हो, गारंटी हम फुल लेते हैं, अगर ठीक नहीं होता है 10 रुपए के बजाय 1000 रुपए आपके हाथ में थमा देंगे। कहाँ मिलबे तू? हैं? कहाँ मिलबे तू? मेरा अड्डा है वहीं 52 गली इलाके में, आप आइएगा, वहाँ पूछ लेगा झंडू जहरीला का, आयुर्वेदा झंडू जहरीला का दुकान कहाँ पर है, वह मेरा दुकान वहीं पर है, ठीक है? ठीक है। बहुत फेमस दुकान है हमारा वहाँ पे, आयुर्वेद के मामले में बहुत आगे हैं, ठीक है? ठीक है। ठीक है, जाओ। पैसा नहीं है, मैं मानता हूँ कि आपके पास भी पैसा नहीं है, आपके गांव में पूरे लोगों के पास पैसा नहीं है, जितने भी लोग ले गए हैं दवा, किसी के पास पैसा नहीं है। कहा रे खुल्ला ना बाटे, लेकिन बाटे पैसवा, खुल्ला ना। खुल्ला है मेरे पास। कितने के बा? कितने का चाहिए तुमको खुल्ला? 100 का नोट है बस। नहीं, ले जाइए, हमारे पास खुल्ला नहीं है, क्योंकि बिना पैसे का हर आदमी पैसा ले गया है यहाँ पे पूरा दवा। चलो यहाँ पे। अरे यार, कहाँ जाता हो? अरे यार, अपने खेत ही बैद आ बाटे, ओसे हम दवाई लीन, खजुली बंद हो वाला। हाँ। बहुत तेज खजुआत बा यार। अरे चुप रहता यार, उ सरवा कैसे 1 मिनट में आराम हो यार। देखा, 4 घंटा हो ये खजुआवत खजुआवत साला और खजुली बढ़ गया है यार। पूरा शरीरिया यार खजुआत, ये का करी, कौनी में गवा सरवा उ? अरे यार, कौनी में गवा, हम ढूंढत ही। चल आवा देखी, बताई सारे का। चलो सारे का आज बताई धोखा। ए छोटू, हियाँ आवा यार। हाँ, बतावा। अरे यार, कहते हियाँ कोनो बात देखे का? हाँ, बहुत मस्त मिलत बतवा यार। अरे यार, ओसे हम दवाई लीन। एक नंबर दवाई बाटे। हमार दवाई लीन, खजुली बंद होए वाला, खजुली होए लाग। अरे मर गए। ये बताओ तो कहाँ गवा उ? एहमुन गवा। अबे जाते हैं का? हाँ, हाँ, अबे का। अरे दादा रे। अरे छोड़ा यार, चला हेरी ओका पहले यार, मूड खराब कर दिया एकदम। मस्त बा कि ना दवाइया? अरे बहुत बढ़िया, भाग, भाग जल्दी। अरे, गड़िया उनके कुल लागत हवे, खजुआता। का बा गुर्दा, साइकिलिया काहे खड़ी करता है? हमको जितना बेटा दवाई बेचना था गांव में बेच लिए हैं, अब हम तुमको दवा देने। साले तो एक बात बता, जब जब साले कोई कस्टमर आता है तभी तुम्हारी खुजली बढ़ती है साले। कब से मैं देख रहा हूँ साले ऐसे ऐसे खुजाए जा रहा है साला। जब कोई कस्टमर आता है, तुमको पता है कि साले अगर यहाँ पे मैं अनाउंस कर रहा हूँ, खुजली की दवा बेच रहा हूँ, और तुमको पता है साले जब कस्टमर आता है तभी खुजाने लगता है। तो खजुआत का करी, बताओ तो। अरे इसी वक्त खुजाना पड़ता है साले, चेलाई कर रहा है, सीख रहा है साले, हैं? हाँ, बता। जब खजुआत का तुम्हारे वजह से साले इतने पनौती हो गया साले, जितने कस्टमर हैं एक भी पैसा नहीं मिला है साले। 10 रुपए का माल उसमें उधारी हो रहा है। जब जब आता है साला खुजाने लगता है। जब से तोर साथे रही है तब से हमरे खजुली आई है। पता है साले कि मैं खुजली की दवा बेच रहा हूँ, लेकिन खुजा रहा है, खुजा रहा है। और कस्टमर आता है तभी खुजाता है साले। भाग ऐसे। राय दम कथा चलबे नहीं बने का है, जा पहल ले है। बदतमीज का तो की। जान था सारे कि अगर मनई ना रहे कौनो धंधा ना चले। सारे पनौती का तो का। Denied. हाँ, सारे। अगर इतना भगवान बुद्धि दे हैं हमरे जड़ी बूटी के बारे में जानकारी है, बिना चेला के बेच लेबे, हैं? तनी आराम करी सार, थकाई लागा, कौनो पैसा कौनो। कहाँ गवा यार बैदवा यार? अरे यहाँ बैठा बा। ना धर के कुछ ना चले। हटा यार, कहता है दिमाग ना खराब कर, दवाई नहीं हमरे पास। काहे ना? दवाई नहीं, दवाई तोका अब दे आए हम सभी। दवाई ऐसा नहीं दिया, खजुआत बा, देखा था कुल। के है भैया? का बे बबुआ? अरे हमरे दोनों लौंडन के दे दे दवाई तू। अगला जब से दे और खजुआए लाग। दवाई दे कि इनका बीमारी बनाई दे तू। अरे लौंडन के देना, तोका थोड़ी दे। तो लौंडन दे तो हमारे घरे तो है। तो घरे खोया तो घरे खोया तो का बा? पैसा नहीं दे यहाँ। का मिलाए रहा मना? ई बताओ। अरे वो पहाड़े पर से लाए, बताओ ना कहाँ मिलाए रहे। पहाड़े पर से ला रहा है, तो यही बिना ला रहा है। खजुली से बीमारी हटावे बिना दे ला रहा है कि और खजुआए लगा है? बहुत ऊपर चढ़ा रहे भैया, हिमालय से ऊपर है। हाँ, तब तो का हम ऊपर हिमालय भेजा था, अरे, मार लो, छोड़, छोड़ दे भैया। अरे बताओ पहले का का मिला रहे हो दवाई? छेड़ी के लेनी। और बताओ का मिला रहे हो? लहसुन के पाती। तो और? धनिया रहन दे। चटनी बनवाया है कि दवाई दे आया है तू, हैं? अरे भैया छोड़ जा यार। धंधा आता यार। ए भैया। धंधा आता, धंधा आता। ए भैया छोड़ दे। अरे, अरे, ए मैं कहाँ फंसा था? तू तो बाबा सारे दूसरे जिंदगी में, ए भाई। ए भैया, धंधवा रहा दे यार। धंधवा काहे रहा है? तो का? धंधवा रहा है। ए, साइकिलिया उधार आ। उधार आता? उधार ला भैया। फेंक दे, फेंक दे, माइक को। माइक फेंक दे, फेंक दे सब। दवाई दे गया। खजुआत बा कुल देखत, हाँ। पुलिस उलिस आई है, मरबो करे। अब हमरे गाँव देखा जिन पड़े। चल, चल। हम और मारबे। नहीं, अब जिन मार, बहुत मारे। सारे पैसों नहीं दे, सारे इतना तोड़ दे। अमरवा रे, कहाँ सारे बिलाय गया तू? कहाँ फंसा दे सारे? अरे माई। अरे निकाल रे कौनो। सारे गजब मारे, गजब मारे सारे। का बा गुरुजी, पेला गया का? ते है रे सारे। अब आवत आ चेला के याद। अरे तोका सारे उल्टा बोलत यह तू। फंसा है नहीं सारे भाई, तोका मारित गिराई के भाई। फंसा रहा, ऐसे फंसा रहा। भाग सारे, निकाल हमका। और तोड़ द्या सारे, और तोड़ द्या। भाग, भाग।